ए भैया गुल्लू, गुल्लू हो, आओ तोहार खनवा निकाल दी, खाइ लियो। दीदी, हम खाना नाहीं खाबे, हमार खाना पैक कइ दो, स्कूल में हम खाबे। देखत हो अम्मा, नाहीं कि एक रोटी खाइ ले। अच्छा, थोड़े दाल चावल खा ले भैया। दीदी, नाहीं खाबे हम। अच्छा, रहा दो, नाहीं खाइहैं तब पैक कर दो, टिफिन नहीं जाए स्कूल में, अपन खाइहैं पिहैं। गुल्लू भैया, स्कूल जात तो हो, लेकिन सीधे स्कूल जाओ, ओकरे बाद घरे आओ, ठीक है? यहाँ वहाँ कहूँ केहू के साथे जाओ ना, पानी बहुत भरा है। ठीक है दीदी। अम्मा, खाओ खाना, काहे टेंशनान बैठी हो, बताओ? अरे बेटिया, का बताई, तहार बाबूजी गए हैं तहार बियाह देखे, 2 दिन होइ गए, लौटे नाहीं अबहीं। कहत रहे अबकी चाहे जहाँ हम तय कइ के आई बियाह, कहूँ बियाहवे नाहीं बैठत है, का बताई बच्ची। जहाँ जाओ देखे तहाँ रहत धात कुछ सुतारे कुछो नाहीं है, घरो दुआर नाहीं रही, खेतो बारी नाहीं रही, इतना इतना दान दहेज मांगत हैं। हे भगवान, गरीबन के बिटियन के के बियाह कइ के लइके जाई? अम्मा, टेंशन ना लियो, जहाँ लिखा बदा होई तहाँ होई। हे बच्चे, बिटिया जब सयान होइ जात ही ना, तो हर महतारी बाप का टेंशन होइ जात है। ठीक है कि अपने बिटिया के हम ब्याह खवाई देत। अम्मा, सही बात है, लेकिन ई बताओ, हम चली जाब तो तुम्हें बनाई खवाई के, तोहार सेवा बर्दाश्त के करी? अरे हमारे बच्चे, एतना तू हमारे बारे में सोचत हो। अरे हमार पुतऊ, का करी, हम तुहें अखिया से दूर नाहीं करे चाहित, लेकिन का करी हमार बच्चा, दुनिया का रीत है। अम्मा, रीत रिवाज जाए भाड़ महिया, ठीक बाटे, हम रहब यहीं, तोहरे सबके सेवा बर्दाश्त करबे। का भे लाजो के अम्मा? कुछ नहीं लाजो के बप्पा, बस एक दिन रात सोचे थे कि कहूँ ना कहूँ बिटिया के बिरही तो बैठी जाए, लेकिन जब बिटिया नहीं रही तो कैसे रह जाए अपने सब? अरे अब चिंता छोड़ दियो, हमरे गने पुरान मित्र रहे तो उनसे चर्चा किहन कि हमार बिटिया जौन है बियाह बिना जौन है अकाजू है भाई, करे के उमरिया बढ़ा जात है, तो कहिन अरे अपने गने खास हैं और धनी हैं, चलो उन्हीं कराई दी। तो भैया वो नहीं लइके गए न, तय तमाम कराई दिन, बहुत बड़ा घर है भाई, बहुत धनी है। अरे लाजो के बप्पा, सही। बिटिया के किस्मत रहा, देखो कहाँ से कहाँ पहुँच गई हमार बिटिया। बताओ, जहाँ ब्याह तय तमाम नाहीं होत रहा, ठीक है, तहाँ कितना बढ़िया घरे तय होइ गया हमरे बिटिया के ब्याह। हे भगवान, सुन लिहो हमरो। बप्पा, तब तो दीदी चली गई अपने घरे, तो हमें गरम गरम रोटियां बना के देई, हमें दूधवा बतवा के देई, बताओ। गुल्लू, तू हमरे साथे चलो, हम जहाँ जाब तहाँ अपने गुल्लू के लइके जाब। हाँ, कपड़ा उपड़ा के धोई, स्कूल समय से के भेजी, और गुल्लू के सुबेरे जगाई के? बताओ, केउ नहीं जगाई? मम्मी कहूँ भुलाई गई जगावे कहिया, तो गुल्लू आराम से 12 बजे तक सोइहैं। को गुल्लू? हाँ बिटिया, बात बहुत सही कहा थे। ना गुल्लू का आदत बिगड़ जाई। हाँ, हमें तो डरात ना है गुल्लू, तू ही तो डरात है, तो तू जाए तो इन्हें लेके जाओ। जान लो ना, दहेज में दे दिया जाई हमारे सब। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम महापुंडरीकाक्षाय मंगलम तनोहरि। अब कन्या के गले में मंगलसूत्र पहनाइए। पहनाओ, पहनाओ, जल्दी करो, अभी हमें और जगह जाए है। ना, अभी रुक जाओ पंडित जी, जब तक जौन है गाड़ी और चैन नहीं दिए हैं, तब तक मंगलसूत्र और माथे में सिंदूर नहीं पड़ी। अरे, अरे, समधी जी, ई का कहत बाटो? हम जौन जौन हमारा पहुँचान रहा, तौन तौन हम देहन। ऐसा ना करो केहू गरीब बिटिया के यहाँ। ई देखो, आप लोगन के आपस का मामला हुए, जौन लेन देन तय तमाम भय रहा, ओकर आपन लेन देन भाई कीन के हो, बियाह निपटाओ, हमें अभी चाहे जगह जाए के है। समधी जी, हाथ जोड़ित है, होइ जाए दे बियाह, ऐसन कुल बात नाई भय रही, आप नाई कह रही कुल, अगर पहले बताए होते तो हम ई रिश्तवे न करित। अरे, ई कुल बात करे वाली कोनो बात हुए? हर आदमी अपने औकात के हिसाब से रिश्ता हेरत है। तो भाई, तू अपने औकाती में हेरे हो तो जब तुहे नाई देख रहा, अगर हमरे हियाँ के हो तो तुहे नाई सोचे के चाही कि जब हम बड़े घर में घर करबे, धनी घर में करबे, तो ओकरे हिसाबे देख पड़ी कि नाई, समाज में हमरो कुछ इज्जत है कि नाई है? समधी जी, मान जाओ, हमरा बिटिया के एक ठो गरीबा बिटिया ले जाओ। समधी जी, हाथ जोड़ी तो ऐसा ना करो, हमार बहुत बेइज्जती हुई। तोहरे सब ना, तोहरे सब गरीब लोग खाली मार के मनई होत हो। बताओ ले, मने अतना तुहे नहीं सोचे के चाहत रहा, हाँ? शादी बियाह में लेन देन होत है, एका सभे जानत है। अब बताओ, तू तो हमारी इज्जत लूट रहा हो, जग हंसाई हमार होई गए। चल बेटा उठ, एक तो इनके बिटिया नहीं ठीक, हम तो सोचें चलो भाई बिटिया नहीं ठीक है तो ओकर संती ज्यादा दिए हैं तो कहीं भाई पुरियाई जाई। अब बताओ, देबो नहीं करी हैं, उनके इतनी बदसूरत बिटियो लेके जाई, ये तो नहीं होई। उठ बेटा। पापा, हम तो पहिले से कहत रहे कि हमार बियाह ना करावे, इनसे हमरे पसंद नाहीं है। तो कहे, "नहीं भैया, ढेर कुले दान दहेज मिली, बिटिया खराब होती तो दान दहेज ढेर मिलत है।" तब हम चुपाई मारे रह गए। दहिजरू के नाती, तू का भगवती माई लइके चली जाए, तोहर खटिया निकरे। जब हम नाई पसंद रहेन तो तू का करे बियाह के हाँ कइ लिहो, का करे हाँ कइ लिहो? और तुम्हें पूछे के नाई चाही, काव देबो, काव नाई देबो। अरे पापा, बचाई लियो। अरे भाग बेटा, भाग। दहिजरू के नाती, तोहर खटिया निकरे। अरे भैया, अरे कहूँ हमहू नहीं पाई जाई, नहीं धन तो मिलबे नहीं की, इज्जत अलगे चली जा, भाग ली हम। ए कैमरा वाले, कैमरा बंद, बंद, एका काट दियो, मारपीट नहीं आवे चाहिए ओमा। अरे बिट्टी, रहे दो, रहे दो बिट्टी, रहे दो अब। बताओ बिट्टी, कुल तू काव कियो लाजो, काव कर डारी भाई, कुल तू नहीं करे चाहे बच्चे, ई कुल तू काव कियो बाटे? हमेशा बिटिया वाले बेटा वालन से दुख के रहत है। मम्मी, जौन किहेन तौन अच्छा किहेन। बताओ, हमारे बाबूजी रोवे, तू रोओ उनके सामने। ऐसन घरे हम नाई जाब मम्मी, जहाँ हमारी इज्जत नाई, तोहरा सबके इज्जत ना हुए। ऐसन घरे हम नाई जाब मम्मी, हम बियाह नाई करब। रखो हमरे मुड़े पर हाथ, रखो। अब खाओ हमार कसम कि आज के बाद से तू ससुराल वालन के ऊपर हाथ ना उठैबो। जो तू हाथ उठाए तो तू हमार मरा मुंह देखबो। ठीक है अम्मा, अगर यह तहार सोच है ना, तो अब आज से हम केहू के ऊपर हाथ ना उठाइब। पकड़, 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 तू सामान छोड़ ले हमके मार के। अरे भैया, अरे भैया, कुल ही सामानवा ले लो, लेकिन मारो ना ददाई। अरे हीरा मोती, तू? हाँ दीदी, हम। छोड़ो, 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 इन्हें छोड़ दो, छोड़ दो, बहुत शरीफ नहीं देखाते, छोड़ो इन्हें। और तोहरे सभी कुल गलत काम यही करत हो। हे, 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 हे मोती, अरे छोड़ दे ना दीदी, बहुत मारी। चलो निकलो जंगल से, जाओ, जाओ यहाँ से निकलो। आप नवा मनई हो ना, यही लिए इनके सब पहचानिन नहीं। लेकिन चलो ठीक है, इनकी तरफ से माफी हम मांग ली थे, सॉरी। अरे गलती है हमरो रहा, हम उ रोडवा जाए के बजाय सोचन लाओ शॉर्टकट ऐसे सीधे निकल ली, जल्दी हो जाई। चलो ठीक है, कोनो बात नहीं है, सास सुरक्षित बच गए आप, यह सबसे बड़ी बात है। वैसे आपके कहाँ जाए के है, हम आपको छोड़ दी कुछ दूर तक? हमें जाए के है बालमपुर तक। आपके गांव के नाम बहुत अच्छा है। धन्यवाद मैडम, लेकिन आप हमार जान बचाए है। काव कही, कुल छोड़ी लेते हो, मरबो करते, आज बचाए लियो। बताओ हम तोहरे लिए काव कह सकित है? नहीं, नहीं, ठीक है, बस, बस, आपके जान बच के हमरे लिए बहुत बड़ी बात है। अरे, फिर आप ही जंगलों में आई गए हो, शॉर्टकट रास्ता से। अरे, रोड धइ के जाए के चाहिए आप कहिया। नहीं तो आज हम कोनो शॉर्टकट रास्ता नहीं अपनायन है। दरअसल हम काव कही, जहिया आपका पहली बार मुलाकात भई रही, तब्बे से हम कई दाई ये चक्कर लगाए चुके हैं, किया नहीं आपके मुलाकात हो जाए, किया नहीं इसी आप फिर मिल जाओ। तो काव कही अब। अच्छा, येकरे मतलब हमसे प्यार करे लागे हो तू? अरे बाप रे, जौन हम नाई कह पावत रहन मारे शर्म के, तू तो भक्क से कह दियो। सही कहो कि बिल्कुल हमार जान लो कि राती में उंघाई नहीं लागे। घर आवे ले कहे खटियो में खटमल अटमल है भैया, काम कहीं नाई लागत, जेरा में हमरे खटमल घुसी गा है। अरे अब काव कही के उसने कहे लायक रही ना, बतुआए लायक रही ना, तोहार नाव जानत रहन ना पता जानत रहन, ऐसे भूतवन बिचरत रहन ही जंगले महिया। फिर से मिलते सारे हमार कपड़ा उपड़ा के उतरवाई लेते। तू का हमसे प्यार होइ गया है? अब पता नहीं, तो हम नहीं जानी थे, बस हम अतने जानी थे कि हर तरफ तू ही देखात ही, लागत है इसे तू ही अब आई गई। सोवत जागत उठत बैठत बिल्कुल खाना वाना नहीं खाई जात है, काव कही वैसे गहरी गहरी सांस लीत है। काव कही, ये है आवत रहन जंगल में तो एहसास तनी खुशी के हुए, ऐसन लागे तू यहीं कहूँ होबू, यहीं कहूँ होबू, तब जाए खुशी मिले। जैसे कोनो शराबिया बिना शराब पिए बेचैन रहे, वैसे हमार हालत रही। अब काव कही, अब एका प्यार कहत हैं, काव कहत हैं, भगवान जाने काव कहत हैं। चल हट झूठा, बहुत भोला हो तू, नाटक करे तू भोला हुए के। अब काव कही, हम तोहरे बिना रह नाई पाइब, हम तुमसे बियाह करे चाहित है, हम नाई जी पाइब अब तोहरे बिना, महतारी कसम खाए के कहित है। हम शादी नाई करब तुमसे। शादी नाई करबू? का कमी आए हमरे मा? नहीं, हम कोनो मजाक नाई करित, हम सीरियस होइके कहित बाटे। काहे से हम बहुत गरीब बाटी, हमरे मम्मी पापा बहुत गरीब बाटे, तो वह आपसे का शादी कर पइहैं? आप तो वहीं करबो जहाँ आप कहिया ढेर दान दहेज मिलत होई। अरे हो देख रे मम्मी, हो देख लाजो कहिया, कौन लवंडा से नैन मटक्का करती हैं। काव कहे, लाज शरम हइवे नाई है, चली था बन के अम्मा से कहित बाटे। बताओ, दुआरे पर से बारात लौट के चली गई, बियाह नाई भा, लेकिन इनका नैन मटक्का जात नाई है। चलो रे बच्ची, चल इनके अम्मा से बताई। ए लाजो के अम्मा, लाजो के अम्मा हो। का हुआ दीदी? अरे दीदी, कैसन बात करत हो? ए, कैसन बात करत हो दीदी? हमरे लाजो ऐसन नाई है। अच्छा, हम कैसन बात करी थे? तो चले जाओ वहाँ निहोरा के बगिया में, देख लो का करत हैं। जाने गुलछर्रा उड़ावत है कुल लौंडा के साथे। अच्छा, कब्बो कब्बो बहुत बुरो कमो बहुत अच्छे के लिए जैसे होइ जात है। अगर वही दिना उन्हन हमार छोरत ना होते सामान, तो शायद तू बचावे दौड़तेउ ना, ना बचावे दौड़तेउ ना हमार तोहार मुलाकात होत, और ना मुलाकात होत, ना बात यहाँ तक पहुँचत। सही बात है, कब्बो बहुत बुरा काम भी बहुत अच्छा बन के साबित होत है। अब एक काम करतेउ ना, ऐसे ना हो, चली चलतेउ हमरे घरे, अपने घरे ना जाओ, एक्को पल हम तोहरे बिना अब रह नाई पाइब। नाई, नाई, हमें भाग के थोड़ी ना शादी करे के बाटे। हमरे पापा, हमरे मम्मी जान जइहें तो बहुत बुराई होइ जाई। अरे बिट्टी, ई का करती हो, आ? ई का के नाक तो पहिले में कटा रहा, अब तो मारी तू हमार गटइये कटाई देबो। अरे नाही बाबूजी, आपका नाक न कटी अब। हम इनसे शादी करे चाहित है, हम आवे वाला रहन आपे के लगे। बस इनसे खाली फाइनल करत रहने, हाँ कइ लेती तब आइत आपसे। हम बस आपे के पास आवत रहन, आप आशीर्वाद दे दो तो हम शादी कइ ली। ऐसा है ना, तोहरे से लुक्खा का बहुत देखे मैं। हाँ, आई जात है, नहीं बियाह करब, बियाह करब, आए न मौके पर दुम दबा के भाग लेत है। जे जानी कि हाँ दहेज वहेज कुछ नहीं पाए, ते मौके भाग लेत है। अरे नाही बाबूजी, हम ऐसा नाही है। आप चलो हमरे हियाँ घर द्वार देख आओ, सब कुछ देख दाख के आओ। हम मनई के सही, आप जांच पड़ताल कइ लियो, आपका पसंद आवे तो बियाह कइ दियो हमार, हम बिल्कुल तैयार है। देखो हमार बच्चा, हम घर द्वार का देखी, जमीन जायदाद का देखी, बस हम इतना देखा चाहित है कि लड़का ठीक ठाक हुए, कमासुत हुए, जौन हमरे बिटिया के खुश रख सके। ठीक है, आजकल धन दौलत से मनई खुश ना रहते बच्चा। और अगर हमार बिटिया तुम्हें पसंद है, तो हमहू के तू पसंद हो, हम ब्याह कर देबे, लेकिन बच्चा हम कुछ दे ना पाए। अरे माता जी, हमरे पास सब कुछ है, आपके दिए कौनो जरूरत ना है, हमें कुछ नहीं चाहिए आपसे, खाली बस बिटिया पसंद आइ गई है, नाते हम शादी करी थे। तब ठीक है बच्चा। भैया, हम बहुत गरीब हैं, हमार बेटे हुए, हमरा बेटे का अच्छे से रखे हमार पुतऊ। अरे अम्मा, तू परेशान जरा सा भी ना हो। अरे हमार बेटे, जाया तो घरे बहुत नीक से रहो हमार पुतऊ, सबका सेवा बर्दाश्त करो, केहू का जवाब ना दियो हमार बच्ची, हमार इज्जत रखो। नाही अम्मा, हम केहू के जवाब नाही देबे। हम बहुत नीक से रहब मम्मी, बहुत नीक से रहबे, आप चिंता ना करो। दीदी, हम चलबे, हम दीदी के साथे जाबे, अम्मा, हम दीदी के साथे जाबे। अम्मा हो, बाबूजी के ख्याल रख्यो, ठीक है? हम जल्दी अइबे। अच्छा बच्ची, जाओ, नीके नीके रहो, खुश रहो। और बहनी, इज्जत हमार बचा के राखियो, केहू कौनो शिकायत के मौका ना दियो। अच्छा अम्मा बाबूजी, अब चले जाओ, नहीं बहुत देर हो जाई, अब चला जात है। नहीं दीदी, हम चलबे। दीदी, हम तोरे साथे चलबे, दीदी, हम चलबे, दीदी घरे चलबे। नहीं है बेटा गुल्लू, अब ना जाओ बच्चा, अब के जब तार दीदी आई है तो तू चला जाओ। तार दीदी जात है हमार बच्चा हो, हमरा सब कैसे रह जाई? अरे हमार बहिनी। अरे हमार बहिनी। ये हुए आपके घर? ये हुए। पसंद आए? अरे, ई तो घर नाई हुए, ई तो बंगला हुए। मम्मी, ये मम्मी, अरे तनी बाहर आओ।